चला यार, सरऊ को उनका बताई थे, हमरे बहन के लियाए के ना आवत हैं, लियाए चला आई। चला। चला आज बताई। चला ही हमार बनियो। चला आज जवन ना तवन होइ जाए आज, काहे के लियाए के आवत ना है, रक्षाबंधन आए बाटे। नहीं तो राखी आई बा। नमस्कार हो। नमस्कार, नमस्कार। बैठा भैया, आवत ही राजू। आज बहुत गुंडई इनके आवे लाग, आज बताई। ये बैठे नहीं सुबेरे बहन हम सब। शाम के कहूँ काम धाम बाय ना, आज ही बहन के लिए। चल बैठे भैया, केस राजू ये खड़ा है, आओ, आओ, जल्दी बैठे। चलो, बैठे। अरे बिस्तरवा का। उठा, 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 बिछा। अरे, रहाई दे। बात तोहरे दीदी जनता ना बहुत आगत करनी, उठा, उठा, पहले बिछावा दे। अरे, रहाई दी, कुल कवन जरूरत बाटे बिछावे के? हमरे सब जान ला घरे खाई। बैठा हो। लड़कवा सही बा, बतावा। बहिनिया फोन करे रही कि रक्षाबंधन के लिए चला नैहरे। हाँ। और ये सुर दबा पैया थे लिया कउते ना हन, दिन ड्रामा पेलत हन। ये तो गलत करते हैं, लेकिन देखे ताकन तो काम धाम लड़कवा करत बा। काम धाम का, ये चार ठो बकरी जियाई के बिजनेसमैन होइ जाइए का? कमाए न धमाए, ससुर ही चार ठो छेड़ी राखे हैं, ये चरावत हैं। जान ला शादी कई पछतात है भैया, हमरे घरे वाले शादी कई देहन, हम तो नहकारत रहे लड़कवा सार बहल्ला निकल जाए, हम जानत रहे ये कुछ भी होए भैया, अब चाहे बड़ा लड़कवा है, चाहे मारा, चाहे गरिया, लड़कवा देखे में अच्छे बा, सेवा पाती इतना बढ़िया करत बा, लायक बिछाए दी है, बैठत है। चला भैया, अब जवान होइए, तवान होइए। अरे राजू, पनिया ना लावत है, इतना देर होई है, बतावा। तो पनिये, पनिये दाहिन पगलाने है। पनिया राजू पिए घरा, फोन करे त बहनिया कहे सावा, पनियो तो ना पिए। तोरे बहनिया खुदे ना पता बाटे। ओए घरे में अपन मारे ओरे होए के जान। आ, ये सारे। यह चाल चलन ससुर के देख के बियाह होई गए। भाई, गीत आई। लिया जइहें, निर्वाही करवही, मेहरारू हमार कमजोर हो गया, तो एकर बाद भेजा दी, दीदी का लिया आइए। और घरे में सब परिवार ठीक बा कि नहीं? सब ठीक है। कहिया आया कमा माई के? 10-15 दिन भर। का करत है भैया? का करत है भैया? आओ, आओ बैठे, आवा। पानी पिए। ये गोड़ ओड़ थमावत हैं, बतावा। मतलब, ऐसन क्यों करत है? बड़ा आगत करते हैं हमरे बहनी सथवा। हम तो खाद छोड़े गए रहे, फोन के है, कहा भैया लिया के आवत है, कहत है हम जावे न करब, बिहान चला। टाइम मिली न पावत, वो जाइत का, हमहू सोचत ही जाई ससुरारी, सबसे मिली जुली, लेकिन टाइम मिली न पावत है, जानते हैं तब। देखे हो, टाइम ना मिलत बा। चार ठे छेगड़ी राखे हैं, छेगड़ी में कानी कौन बिजनेस खोल लेंगे, एक दिन छेगड़ी न चले तो कुछ हो ही जाए। अरे का बताई, अब छेड़िए तक ना बना, खेते बारी सब और यार दोस्त जानते हैं। नहीं, सही बात, लड़की मेहनती है। बलावा रच्चा बहनिया के। बलावत ही नहीं है। आइबू? हवा साढ़े भब हैसा, हैसा करत है। आवे दे, लोग पे पता लग जाए। ते हमसे कहा, बाहर ना लो। नमस्ते भैया। खुश रहा, खुश रहा। और ठीक है? हाँ, ठीक है, ठीक बाटू। हाँ, ठीक है। कैसे इतना दुबरा उबरा गया है? अरे, अरे भैया। रोवा ना, देखिए, ये है। कौनो वजह से रोवत बा? कुछ दुख होए तबे तो रोवत बा। बात है बहुत सीधा बा उ सड़वा। कहाँ गए उ सार? कहाँ गए? घर अंदर जा, पेलाई हो जाए, आज ही बैठा, बाहर आवत बा, बैठा। ऐसे राजू सताए। बैठा, बैठा। का भाई, मारे सोरे से का? हमका बहुत मारत गरियावत है रोज डेली। हम रहब वहब ना, हम चलब तोरे साथे। हाँ। का है, निकल बे घरे में से। भैया तू अब आए, हम तोरे साथे चलब, हमें 1 घंटा अब हरगिज न रहब हियाँ। हाँ, इतना बन काल हमार कटे पकड़ के दबाए रहने के बड़की दीदी आई के हमका बचाई नहीं के, नहीं तो मुही लगे निपट गया होई। ये करत सरवा ई। घर में बलाई पूछा का करत हन का, एक थरिया खा लिए सोइए बस और दिन अबे। बोले तो मारत गरियावत हन का हमका। राजू, अब देख ला, ये दशा होत बा एकरे साथे। अब तुहिन बतावा का करी? आवे दे, आपकी छापी तब निकलिए, बंद कर, चालू करा। कहाँ है तै घर में? मार देख मेहरारू, निकल जल्दी से। वो एक ना चाहिए, वो से ज्यादा बा, हम रहब ना हियाँ, बस हम बताई देते ही, हम तोरे साथे चलब। ओकरे सथवा रहवइया है कि ना रहवइया? नहीं, हम ना रहवइया है। मारत ओरत है का? मारत का, बहुत मारत हन, गरियावत हन का। देखे? ढंग से खाना दाना देते न होते, ना कुछ ना। कहत रहे, बहुत निक लड़किया बा। जमीन जायदाद ससुर रहे, का फायदा जब लड़के बहेल्ला बा। अबे सरऊ घर, सरऊ गेड़ा बन बन घूमत हन, बकरी चराए। देखा, हाथ में पूरा एकदम लाल भवे, इतना मार मारे बा सरवा। बतावा। का करी, जाना लड़की वाला है, नहीं तो उनका सरऊ कितना मारी। का है, निकल घर में से। अब वो ना निकरिए। बना है गौने के दुल्हन घर में लिया है। अब ना निकरिए वो, ऐसे करत हन कि जब केहू आई जात ना बतावे लागे तो हल जातन, घुस जातन घर में, निकरे के नाम ना लेते। बड़का तोप बना है ससुर, मारत हैं। चल बैठ, बैठ। अरे बैठा था भैया राजू, ये कहिया थे। और कैसे करत? बैठ, बैठ, का बात बा बताओ। बैठा, बैठा। का बात बा बताओ। कौनो बात होत नाई रे, ना से ही मारत गरियावत हन कहे। बस मारत रे। हाँ, मारे थे। मारत रे। अरे। हैं? तू तो राजू मरवा है। ये तू बनवत है कॉमेडी या है का? बेचारी देखत है, रोवत बा। राजू, तोहार बहन तोका खुद देखे के चाही। खोज ख्याल लेत है, खाली प्रधानी प्रधानी चक्कर में फंसा है। राजू बंडिया फाड़ देगा सारे के। हरदम खोज खबर लेते, लेकिन अब इनकी डर के मारा बताई तो ना। हाँ। अरे राजू, बड़ा हंसी आवत, ओकर बंडी उंडी तो फाड़े लागत है। रहू सोदा यार। देखा, बैठा है साहब, जैसे बत्तख हगे बैठा है। राजू नहीं के भैया यार, तोर सब चल बताओ। इनके कुछ का बात बा? का मैटर बा, बताओ। का मैटर बा? मारे हम का उनका मारे राजू, मारे थे तू, हम उनका मारे हैं? और कैसे कहा बरो रो? अब बहिन और मारा जाबा, और मारा जाबा, बहनिया रे आई तबे कुछ ना कहा था ना, न तोहका अब्बा आज मार के तोहार हलिये बिगाड़ देई। का मैटर बा बताओ? इन्हें से पूछा कि जौन मैटर है, हम तो बताए। मैटर कुछ ना भैया, काम ना करती ना, का कोई तो खाना बनाओ, सिर्फ खाना बनाओ बस, वो नौटंकी कर 10 बजे सो उठती। हाँ, काम ना करे। बिना खाना, सुना, चुप रहो, चुप रहो तै। बिना खाना बनाए और खाए साढ़े से भाई, हाँ, कहूँ एक हड्डी दिखात बा बिना बनाए? दिन में दुई चार दाई पेल लेत होबा, चार ठो बकरी जिया है, बिजनेसमैन बना है, और ऊपर से हमारे बहन को मारत है। भैया बताओ, कंट्रोल ना हो, बब्बे इनका ही तोड़ के रख दी। भैया कंट्रोल करे, झगड़ा करे ना है, ठीक बा? जान थे समझाई दे। भैया गलती हो गई हमसे है। हमारी खोपड़िया ना बिहान सुलुक गवा। बिहान सुबह लिया का ही बेटा। सवेरे बिहान हाँ, सुबह लिया आई के। बिगर खाए हुए हगे मुँह हम चलाई भैया तोरे घरे जा है। चला जा भाई है। और खाई ले नहीं। ऐसे कैसे चला जाइए, मऊ जाब, हम तोरे भरोसे ना आई, हम ना जाब तोरे साथे। जा भाई, लिया के है, हम अकेले रह ले, चल। देख, बिहान जब लिया कहीं है, आए आपन 10-15 दिन महीना रहे, तोहरो जुआन हो जाए। एक आया। मोर भैया, हम सुबेरवे उठ के 4 बजे भाई लिया चला भाई, इनका भाई लिया चला जा है। ना तोड़ ताड़ दे। लिया के ना, और 2-4 दिन लिया के आवाएंगे। तोहार हाथवा गोड़वा तोड़ के हॉस्पिटल में भर्ती करा देत, लेकिन ठहर गया, का बताई रिश्तेदार। बड़ा बड़कवा है, एक नाते कुछ कहत ना है, ठीक बा? और का? बतावा, भल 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 हमार बहिन रोवत बा, जब से आ है। पेल ठनमान कर दिया, और का करबा तू? जा भैया, है गलती मोर भैया, हम कहीं कुछ इनका टच न करे भाई, तू जा है तोर दुनिया, हम बिहान सुबेरे कर लिया है। कसम। लिया चला आए हैं। हाँ, हाँ। समय से। हाँ। सवेरे बिहान लिया का आया, ठीक बा, थोड़ा सवेरे आया। हाँ। और 10-15 दिन रहे ही घरे। हाँ, ठीक बा। ओकरे बाद आया, यहीं बनाए खाया, जब चूल सहिते होए तब तोहका पता चले, जवनी मसिया तोहार चढ़ा बा ना, कुल निकल गया है दुइये दिन में। बने घरे ते का भगवान हुर लेते निके, हमका कुछ नहीं करते। कमाए बनाई ले ओकर, अपने काढ़ के खाई ले ओकर, एकर ना देवा। कहिए जाबे कमाए? आए होई गे 2 महीना, अबे तक ते बकरी चराई गई ही। कमाए जा भैया राजू। हरदम तैसे कहा थे रात दिन घर ही, जब तक ना जाइए, वो तक लौट ही आवत हन। अरे? अरे मोर भैया, भैया कहा हम ही लागे निकल गए भाई, बाइक साइकिल लेके। जा भाई, सुबेरे निकल लिए। बिहान के लिया का है, हाँ? बिहान सुबेरे लिया का, मोर भाई, बिहान सुबेरे लिया, भाई यार, जा यार। कमाए चला जावे के लेके आए भैया? चला, बिहान लिया का है, बिहान? के चला जाए, तोहरे मुड़े बैठे हैं, ना जाइए, हम और जावे इनके साथ अगर जाइए तो। बोलो। देख बहनी, ये बिहान लिया का है, ठीक बा, और साथे जाबू, बड़ी बेइज्जती होई। काहे बिहान राखी है के, अब का कहिए गाँव देश मनई बहनी के लिया के चला आए, और उनके दमदाइबे ना के। नहीं, सही कुछ सोचे के चाही, विचारे के चाही, हमरो सबके मान सम्मान, इज्जत पानी बचा रहे। हम तो वही चाहती मान सम्मान बना रहा है, लेकिन जब ऐसे पहाड़ा पढ़ाई है, वही है ना, राखी के लिए आई है भाई, वो दिन कहत रहे तो हमका गरियावे लागे ना, अरे राखी बांधे जाइए ना, भाई है ना, और क्यों भाई नहीं है। करे तो ऐसे कहत रहे। मोर भैया हमेशा ना कहत रहे, तोरे सबका देख के झूठ बोलत है, हमें और मार खिवा चाहत है। राजू, हम का कर मारब, हम अपन बेइज्जती करवाई, हमरो समाज में इज्जत बाटे। तोहार बहुत समाज में इज्जत बा, विधायक हइये है तू। आज सुन, पहले इधर लग। हाँ, बताओ। आज के बाद हाथ न उठाए, अगर हाथ उठाए तोहार हाथ टूट जाए। अब की पहले बता देते हैं, बिहान सवेरे 9 बजे तक या 8 बजे तक घरे हाजिर हो जाए। हाँ भैया, 8 बजे ना, हम सुबह 5 बजे हाजिर मोर भैया। जा भाई, तोर समय जा। अब इतना दिन बाद आवत है, तो अच्छा बढ़िया मिठाई उठाई लेके आया। मिठाई का जो तू कहा तो मिठाई लेके आया, चला जा भैया, है। हाँ। सुबह आइए भाई, मोर भाई। चला ठीक बा, जात है और आराम से रहू, अगर कौनो दिक्कत हो तो फोन करके बताओ, ठीक है? स्कूल रंग भंग में ना आए, बकरी चरा वाले ड्रेस में। जौन का, जौन वो सदी पहले रुके। हाँ, जौने पट्टीदार उट्टीदार देख के मजा न ले पावे, आए? ठीक है, घरे चली जाए, ठीक बा। और कौनो बात होए, आपकी तुरंत फोन लगाए बताए हैं, 100 नंबर लिया का साहब कर गाड़िए पर के चमड़वा उतरवाए देबा। 100 नंबर ना, हम ही ना आई। चला तो चली। चला चलत हई, और बिहान लिया का है? हाँ, हाँ, लिया का है। हाँ, अब ज्यादा आइटिंग बाजी ना आवे। अच्छा। आइटिंग का हो? कौनो दिक्कत होए, फोन करके बताए।